थोड़े से कहि गएन रहा कि भैया हो, खेते चला आयो, लेकिन ये देखाए नाहीं परे है, घरे बैठा है। और हम इतना देर बताओ होइ गए सरसों काटत काटत दादा, हम कचान हन, का बताए इनके सबके हाल, बहुत हम्मे कचवाए हैं सब। यह लियो, अरे ई ताला मार के कहाँ चला गवा ढोंड़वा? बताओ ले हाल, पियास लाग रही, इतना जुअर पियासा रहन। अब ये ददई हम्मे का बताई, ये चौपट किहाँ है मामा, ये सारा दिन घूमिहैं और देखाए न परिहैं, और दुआरे बैठा रहो ही। अब देखित है कब आवत हैं, का करत हैं, कहाँ गए हैं, इनका कुछ पता चिता रहत नहीं है। मारिन हम्मे ये बिलवाए हैं, सरसों खेते में सरसों काटत काटत हमार हालत खराब होइ गए। 20 दिन से रटित है, भैया चला आओ खेते में सरसों काट लियो, और दयु गई हाल ही दादा, कब का होइ जाए, पानी गिर जाए, कौनो मतलब नाई है इन्हें। ये सारा दिन घूमिहैं खाली, बस इनका खाली घूमे के चाही, खाए के चाही। खाए लेइहैं एक थरिया, घूमिहैं यह घरे वह घरे, बड़की अम्मा खियाँ, अहिरा, उनके बहिरा खियाँ, सबके हियाँ ये खाली घूमे दिन भर। का बताई इनका हम, आवे दियो तब बताई इनका हम। ढोंढ़ई महारानी का तो बहुत घूमे लागे है। का बताई? आइ गयो? ई कहाँ दिन दिन भर घूमत हो भैया? यह लियो, कहाँ रहे हो? बहिरा काकी किहाँ? सारा दिन घूमो, तुमसे कहि गयन रहा, सरसई खेते में आइ जायो, देखाए नाहीं परे हो तू। या ताला लगाए हो, देखो घर में हमरे पियास लाग है, पानी कहाँ पी? बहुत कचवाए दिहो दादा तू, जा चाबी या धरे घूमत हो, हम पियासन हियाँ बैठा दुआरी, रस्ता गोरित है तोहार। कहन रहा सरसों कटावे आओ हुआँ। देखत हो दयु के ई हाल ही, गरजत चमकत है। और तुहाँ हम बोलाए गयन रहा कि आओ हम चलित है खेते में, सरसों सब परी ही, गोहूँ के सब देखत हो सत्यानाश होन जात है। बस दिन भर घूमो खाली, या चिलम पियो, घूमो, बस यह रहि गए तुम। चौपट होइ जाई। या वाह लियो, फोटो खींच लायो है। हाँ, हाँ। बस यह देखाओ तू, बियाहे खरती परेशान हो, खाली बियाहे खरती। ई मोबाइलिया में काव देखत हो तू इतना देर से खड़ा? फोटो? कहाँ से फोटो खींच लाए हो? दिन भर खाली घूमो यहर वहर। वाह, गांजा पियो, खेते के काम ना सपरी तू से। कब कह गया हम रहा कि चला आयो सरसों काटे थे। देखा, हम्मे ना देखाओ ई फोटो। हाँ, खेते के काम निपटाओ पहिले ओका। जाओ, या। बस। का हाल चाल भाई? ठीक है भैया। का हाल है? काहे इतना अरे, यही परेशान किहाँ है ढोंढ़े भैया, बताओ। एक तो बियाहो नाहीं होते, और ये गूंगा मनई, गूंगा है हो। वो तो है, लेकिन हमरे पास है सिस्टम, बियाह कराए दिए यार, लेकिन काम बहुत करें तब तो। अरे, का देखत हो, गरजत चमकत है, खेते में सरसों परी ही। काम वो का कटावे, काम वाम कुछ करिहैं तब बियाह होई, वैसे बियाह इनका होई करा करो, बियाह तो करवाए दिए अब हम। फोटो खींच के लाए हैं, हमें फोटो देखावत हैं। दिन भर गए रहे? गांजा पी हैं, यार वार घूमी हैं। देखी फोटैया। हाँ, ये सुंदर तो है। फोटो ले है, सबका फोटो दिखावत हैं। बियाहे खरती ये मरा जात। बियाह तहार हम कराए दिया, लेकिन काम बूत करा करो तब। काम नाहीं सपरत भैया। एक तो गूंगा हो, एक तो काम ना करबो तो के आपन बिटिया लाके दे जाए, बताओ? काम सपरता है। हाँ। हाँ, हम कराए दिया, लेकिन ठीक रहो तब। हाँ। तो इनके बताओ। हाँ, हाँ, हम बियाह यही से कराए दिया, लेकिन काम बूत करबो तब। हमरे पास पंडित हैं। मोय दी है वो तुम्हें। बैठा हो यहाँ। तुम्हें तहार बियाह कराए, लेकिन हमरे पास पंडित हैं बहुत तगड़ा। लेकिन तू काम बूत करबो तब कराए तहार बियाह। काम काव करी हैं भैया, 2 घंटा सोई गए, खेते में मरी थे अकेले। सोची थे अब ढोंढ़वा आवत होई, अब आवत होई, ये देखाए ना, ये पे ताला मारे घूमत है, या चाबी दीन है हमने। बताओ, चाबी जेबी में धरे घूमत, हम पियासा हियाँ बैठा हम तो आए। ये मेर काम ना करा करो, काम करो घर के, सरसों काट लियो, गोहूँ कटवा लियो, तहार बियाह हम अबसे लगन में करवाए दिया। अब दयो कई हाल ही गरजत चमकत है, अब बरसे लागे, सब सत्यानाश हो जाई। कब? और ये खाली फोटो, वो है बियाह के चक्कर में परेशान है। हम तहार बियाह कराए दिया। अरे बियाह करे कहो तो बताई, हमरे पास एक ठो पंडित हैं यार। ले आओ इनका, हम निपटाए दिए, तू हो जाए, हमरे जूता छुट्टी मिले। नहीं तो बहुत बढ़िया पंडित हैं। हाँ, लेकिन यह है कि छिनरो बहुत है। छिनरा है। हाँ। तब यह मेर पंडित है। अरे तो वो लगाए बजा के कराए दी, कोनो मेर अभी गूंगा है और ठीक ठाक थोड़ो हो यार, कोनो मेर इनके कराए दिया नहीं है। पंडित छिनरा है? हाँ, छिनरा है। दुआरे मुहारे उन्हें नहीं बैठे दिए। अरे बिहावा हुए से आपन मतलब है, बाकी नहीं, पंडित के कौन काम रही, आपन बिहावा होइ जाए बस। हाँ, हाँ, होइ जाई बढ़िया। हाँ, है पंडित हमरे पास, कहो तो बात करी। नंबर वंबर नाहीं धरे उनका? नंबर नाहीं यार, सुबहिया हम देखे नहीं जात रहे, कहूँ बियाह करावे जानो कलिया। हाँ। अब देखो। तो आवत जात वो मिले तो बुलाओ उन्हें, हम चीन्हित नाहीं है, नौवा का? के का उनका? छोली पंडित। अच्छा, छोली पंडित। हाँ। हाँ, तो हम भाई लाग जात कोनो मेर इनके। नहीं, कराए दिया, बियाह इनके कराए दिया, लेकिन काम बूत करिहैं तब कराए दिया। काम तो नाहीं सपरत इनसे। तो बियाह ना होई। काम करा करो तब बियाह होई, नहीं बियाह ना होई। पूछो करिहैं। काम करबो? खेते बारी काम। हाँ, काम अब करियो, बियाह तहार करवाई दिया हम। सरसों पूरा ढोवाई के दमा लियो, बियाह तहार हम कराई दिया। हाँ। काव कहत है यार, इनका हम समझ ना पाई। मेहररुआ चक्कर में परेशान है, खाली बियाह इनका होइ जाए बस। बियाह तहार कराई दिया हम यार, जानियो? ढोंढ़ई भैया, बियाह तहार हम कराई दिया, लेकिन तू काम बूत करो तब। हम मर गए, बताओ, 2 घंटा से खेतिया में सरसों काटत काटत ढोंढ़े अब आवत होइहैं, अब आवत होइहैं। कहन रहा बच्चा कहाँ जात हो, बैठो। पानी ले आयो, पी लेबे। ना ये देखाए पड़े। दिमागो से कुछ मोट है का यार? उहे तो दिक्कत है कुल भैया, कुल समस्या उहे। नहीं बोले कि इनके बियाह रुके के रहा, बियाह गाँव सब होई गया। अरे राम, राम, राम। नहीं, बियाह हम कराई दिया यार, पंडित हैं अपने पास। देखो कौनो मेर जैसे ये नहीं हिसाब किताब के हुए तो। तोरे मोहरो रोड है, ऐसे आवत जात नहीं है, तू चिन्ह जाबो, या चक्कर चिन्हाई दी। छोली का? हाँ, छोली पंडित का। बियाहवा होई गई इनका यार। तो आवत जात देखाएं अगर तो उनका एक से एक बम्बड़ मनई के वो बियाह कराई दे पंडित। हाँ। तब पता नहीं तो इनके कौनो मेर पता नहीं कतना जने सिरज गए, लेकिन यह एक कमी है उनके में, छिनरा बहुत है वो। छिनरा तो कमवा अपन होइ जाई, ओकरे बाद वो दुआरे मुहारे काहे होई है। अरे लटकन भैया, वाह, आवत है पंडित, तो नहीं तो ना हुआ। हाँ, हाँ, ये नहीं हुआ, ये नहीं। आओ छोली पंडित, पाँव लागी गुरु। खुश रहो, पाँव लागी। खुश रहो, खुश रहो। आओ बैठो। कहाँ आज यहाँ दुपहरिया में? गए रहन भैया बियाह करावे। हाँ बाबू, जौन मोट मोट मेहरारू, सब आरी बगल किनारे सब बैठी रहा है। अब 500 रुपया से नीचे ना दिन भैया गोड़ छुआई। 500 रुपया रखी ना गोड़ छुई ना मार। बड़ा खुश भएन रे, बड़ा मजा आवा। सोची कि दिना रतिया होबे ना करे। इनका सब रतिया ही रहा। सब कहा थे छिनरा पंडित। यही करे, बहुत छिनरा है ये, बहुत मजाकिया है, बहुत। फेमस है। क्या हम छिनरा कहा? अरे तू फेमस हो ओकरे बारे में। छिनरा में? हाँ, हम सुने रहन कई जगह यार। आवाज तोरे बात से पतो चल गए कि तू कितना बड़ा छिनरा। अरे तो का करी बाबू, चुप रहो, ए, चुप रहो, तुम्हें हम कमवे से बलान है, लेकिन बताओ तो हुआँ वाली बतिया बताओ, हमहू थोड़े इंटरेस्ट ज्यादा राखी। अरे तब का हो गए, बियाह करन बैठन भैया रात में, बियाह कर बैठन ऊपर। अरे बाबू लाग महाराज, पाए लागी, 500 रखे भैया गोड़े, ऐसे नहीं हो रहा। अरे बाबू, जवन काजर, जवन लाली लगा के हमार तो मन खुश नहीं हो। हमार मना कहे कि रतिया और बढ़ जाए, 10-20 घंटा बढ़ जाए, बैठा रही, मन खुश होइ गए, ना भूख ना प्यास, मजा आई गए। तो फरफराहट तो मिले होई हो। अरे पूछो ना। और हाल चाल बताओ। और बढ़िया है, एक ठो ये चैतू भाई का लड़का हुआ, वो के बियाह करावे के। अरे तो बियाह होइ जाई। थोड़े मोट दिमाग। अरे तो है कहाँ है? हेलो। यहीं रहे हुए मामा का, गायब होइ गया। कौन है मामा का? रुको, हम बुलाई थे यार। ढोढ़े, ढोढ़े। ढोढ़ी, ओ ढोढ़ी। आओ, यहाँ आओ, आओ, तोहरे बात हुआ थी। आओ बैठो, महाराज आइ गए। हाँ बच्चा बैठो। खुश रहो, खुश रहो। बैठो। यही हुए महाराज। के बियाह करावे का? हाँ। अरे सब छोट छोट बियाह कराई दिया ना यार, तो छोट उम्र के। कुछ दिक्कत है? कुछ सब सही हो जाए, कोई दिक्कत नहीं। स्पीकर, स्पीकर सब खत्म। माइक सब स्पीकर सही हो जाए, सब छोट छोट उम्र के बियाह करा, दो ढाई लड़का बाप हो गए। अरे तू टेंशन ना ले, इनके बियाह शादी कराई दे बियाह, काहे परेशान हो? कराई दियो महाराज इनके बियाहवा, हम बहुत परेशान होइ गए हैं। सारा दिन कौनो काम न काज, यार वार घूमत है। अरे इनसे बेकार बेकार में नहीं कराई दिया, दो ढाई लड़का बाप हो गए। नहीं तो कराई दियो महाराज। सब होइ जाई, होइ जाई, काहे भाग गवा? अरे पैसा थोड़ा है। बियाहवे शादी ताई वो क्रैक होइ गए थोड़े, वो मोट दिमाग होइ गए, वो हमेशा घरे रुकता नहीं, वो है तो हमारे इनसे मिले तो ये बतावे लगे कि ना वो एक काम करे, सरसों कटा खेते में परा है। तो उठ के चल दे तुरंत। अरे वो क्रैक है। मेहरारू खातिर, मेहरारू खातिर तो दुनिया परेशान है। बुलाओ ओका। फोटो खींच के लावा है कहूँ से। कहूँ से। फोटो खींच लावा। हाँ, दिखाओ। बुला, देखियो ओका हाथ वाथ देखी। ए ढोढ़ी, यहाँ आओ भैया तब। देखो महाराज। पटैया दिखाई दियो। पटैया महाराज का दिखाई दियो। हाँ, ठीक तो है। सही है। ये नहीं से करबो? ठीक है, लाओ हाथ देखी ता। होइ जाई, होइ जाई बच्चा, तार बियाह, टेंशन ना लियो। यही लगन में तार शादी होई। हाँ। ये नहीं के साथे होई। हाँ महाराज, करवा के बहुत परेशान। हाँ, हाँ, नहीं के साथे होई तार बियाह। ठीक। हाँ, ठीक। देखियो, मोट दिमाग का है। कहाँ से फोटो खींच लावा है तू? अरे कहूँ फंसाई ली सोई। फंसे क्या फंसा? अरे नहीं, वो बहुत शिकारी, सारा दिन घूमते तो है। मोट आदमी ज्यादा पसंद है, मोट आदमी ज्यादा पसंद है। अरे मोट आदमी? अरे मोट बुद्धि का है। हाँ, वो मोट है ना, मोटो है वो, सबसे ज्यादा पसंद है। हाँ। ना, ये तो खात पियत है, दिना भर घूमते तो है। अरे तो मोट दिमाग का है वो, बुद्धि ज्यादा लगाए नहीं पावत, खात है, अचड़ के खाई लिया था। बहुत खात है, दिना भर कचुआए रही। बियाह के कराए दे। ना, के बियाह ये असो लगन में हो जाए। चलो लटकन भाई, हाँ? भैया खुश भे, अब जान जाओ। अरे बियाह पतुआ पाए। हाँ। नहीं, नहीं, इनके कल्याण कराओ। नहीं, कल्याण होई। यक्का बेटवा है, और वो बम्मड़ है वो। अरे भैया, पतुआ है जे, पतुआ के बियाह खाई है। ये ना हो, वाह, आई गया, आ गया। ये डंडा उंडा लेके आवा, देखो। हाँ, बियाह हो जाए बच्चा। तार बियाह होई। तो इजाजत दी जाए, चली हम। ठीक है। नहीं, महाराज। इजाजत है, चलो, हमहू चली थे अभी। है क्या, कुछ बतायो नहीं, कुछ देख सोच लेते हो, हाँ, हाँ। कुछ है? पोथी पत्रा तो लाइन नहीं है, वैसे सीधे चला आयन। जात रहे न, बुलाए लिहो। ठीक है, अब चली था। चलो, अब चलो, पोथी पत्रा में घर ही देखा है। चलो, ठीक है महाराज, अब बतायो हमें जस होई। ठीक। और हम आई बात के घरे। ठीक, ठीक। हाँ। खुश रहे बच्चा।